चला, उतरा। चला, उतरा। ले चला इनका। चला। चला, चारा कतरा। चला, ऐसा करा। चला, तू चलावा, हम लगावत हई। चला। लावा। अरे, तेज तेज ये हमसे होई वोई ना हो, समझा? ऐसे चलत नहीं यार। चारा वारा हमरे बस के नहीं कतरे, दूसर काम करवाए सकत है। दूसर काम? हाँ। चला गोबर बावा। ये फंस गया सीएम। गोबर करा, चल। हाँ, मारत या, अरे हो भैंसिया, अब इहो ना होई हमसे हो। कहाँ मारत या? मारत या। मारत या, और का? डरवावत या, मारी कहाँ? अरे नहीं यार, मार डालो तो भाई के। अरे कहाँ मार डालो? भाऊ तो है, इसमें देखा नहीं यार। अरे नहीं, हमें बस अब ना होई, कुछ काम वाम ना होई हमसे। कैसे ना होई? ऐसे ना होई यार। नहीं तो करे पड़े भाई। ना करब यार, का करबे? अरे तो कहाँ पैसा ले आए, कैसे ना करबे? ना होई हमसे, वो नहीं कराए नहीं तो। अच्छा, कहाँ गए, कहाँ गए होई? हमें पता नहीं तो भैया। अरे सेठवा घरे तो पहुँची आए लागत है। तनिक एक ही रोक लेने, सेठवा बहुत हरामी है। कर्जा पाती लेके बुढ़ाई एकदम परेशान कर दे है हमका। बस कर भैया, बस कर, बहुत आजकल कमरिया में दर्द चलता। चला आवा, देखी सेठवा मुँह कते भैया आवा। आवा चली। अरे राम। सेठ जी, लागत है आज गिरधरिया आवत है। हाँ, वही तो चिन्हात है यार, के चश्मा उश्मा लगवा का है के? हमका लागत है कम देखाए लाग, बुढ़ाई अवस्था है। सेठ जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मुनीम जी नमस्ते। नमस्ते। आ गया तू? अरे सेठ जी का बताई। ओका हम कितनी बार फोन लगाए? लगाया हमार मोबाइल डिस्चार्ज चल गया। डिस्चार्ज चलत या तो ओका चार्ज करावा करा। हमार ही लफड़वा बेटौना जौन है, कहाँ है? कहाँ के आ? यहाँ केहू नहीं आवा है। अरे मालिक, ऐसे न करा, लिया के आए रहन काम में। के ले आए के आवा रहन? यार, ये मुनीमो हरिंगा रहन। मुनीमो गवा रहन? हाँ। काहे बरे भेजे रहे? अब पैसा वसूली करे भेजे रहे, आप जानता माई बाप पैसा वैसा सब। तू कहाँ रहा? चलता है। हम गा रहे खेते मालिक। खेते गा रहा? अच्छा। ए मुनीम। हाँ। ये रजिस्टर लेके आवा तो। चला ठीक है, लेके आई, तन के देख ली कितना है। मालिक ही बतावा, हमार बेटौना कहाँ रखे है? बेटौना है? कहाँ है? जब तक तू पैसा आज देबे ना, अच्छा, तब तक तू यहाँ से जाबे ना। रजिस्टर। नहीं तू ये गोबर पानी करबे, भैंसी के चारा पानी करबे, चारा कतरबे, और खेते में पानी लगाबे, पूरा काम देखबे तू। मालिक रजिस्टर मंगा लेता, देख लेता कितना है पैसा। ठीक है, मंगाए ही मुनीम। हाँ सेठ जी। लावा। आवत ही। मालिक, तुम बैठ जाए कायदे से। हाँ, बैठ जा। ले देखा सेठ जी। कहो, यही वाला है ना? हाँ, तिलकधारी यही तो आए। इनका ब्याज व्याज जोड़ के। मुनीम, तिलकधारी नहीं, गिरधारी हमारा नाम है, दूसरे के ना लेता। है का? अच्छा, हाँ यार, गिरधारी या है, हाँ, गिरधारी। अच्छा, अच्छा। 50,000 के। 50,000 लइगा रहा तू। अरे मालिक, कहाँ देबे? हम आपन किडनियो बेच देब बुढ़ाई दा। 25 साल तोहार उमर होइ गया है, कई रुपया बिकी? तो मालिक, एक महीना के मोहलत दे दे, पैसा दे देबे। एक महीना में तो ना देबे, जब तू 3 साल में नहीं दे पाया, एक महीना में चुका दे। अरे मालिक, कहा थे आपन किडनिया बेच के दे दे, तो माना करा। किडनिया तोहार कई रुपया बिक जाई यार? अरे मालिक, 10-20 रुपया बिकाई कि ना बिकाई? हम कुछ नहीं जाने, तू चाहे किडनी बेचा, चाहे घर बेचा, चाहे दुआर बेचा, लेकिन जब तक पैसा ना देबे, तब तक तोका हियाँ से हम जाए ना देबे। अरे मालिक, अरे थोड़ी उठाओ भैया। अरे मालिक, तनिक ई बुढ़वा मरे, तनिक ख्याल कइला कायदे देखा। ख्याल हम सब करी थी, ख्याल है के तोका पैसा दीना हम। हाँ, ठीक है, दे हम। तू ईमानदार आदमी है, दे देबे, लेकिन तोहरे पास रोज रोज हम फोन करी तही, तू फोनो नहीं उठावत है। मालिक, रिचार्ज के पैसो नहीं हो पावत है, फोन कैसे उठाई? हो। हाँ, बतावा। कोई व्यवस्था कर देता, छूट जाई थोड़ा सा। कुछ पैसा वैसा लाया हा? हाँ मुनीम, 25,000 रुपया लाए। अरे यार, 25,000 में का होई? अरे तनी बेटवा जाए वाला परदेस चला जाई, कमाए उमाए दी तो हम पहुँचाए जाबे। अब देखत हा अवस्था हमार चल नहीं पावत। चला ठीक है, लेकिन अब अगर फोन वोन करे तो उठा लेवा करा यार, फोन नहीं उठौता, यही बेर तोहरे बेटवा के उठवा के ले आए। अरे मुनीम, का बताई, बैलेंस में मोबाइल में नहीं डलवाए पावत है, जानता खाए बिना लाला परा है। चला ठीक है, लाओ 25,000 दे। मुनीम हो, बेटौना के हमरे छोड़वा द्या, ओका परदेसवा भेजब तबे पैसवा आई। ठीक है, छोड़वा दे रे। देखा है, मैं 25,000 तो है माइनस कर देते ही। तनी मुनीम एक काम कर लिया, जौन मालिक के 1.5 लाख बनाए है, हाँ। उनका कुछ घटा देते, दो चार पाँच सौ तू हमसे ले लेते। फालतू तो बात करे ना हमसे। मुनीम, इस तरह ना चिल्ला, बुढ़ाई गया ही। हम का कहा तही, तू जौने दिन पूरा पैसा ले आके देबे, वह दिन तू को हम दो चार पाँच हजार के राहत दिवा देबे, सेठ जी से बात करके। चल। ठीक है? ठीक है। हाँ, लेकिन फालतू बात ना करा करा। ठीक है मुनीम, ठीक है। तो हाँ, 1,25,000 रह जाता है। ठीक है मुनीम। ठीक है? ठीक। ए सेठ जी, बेटवा। हाँ बाबा। अब 25,000 दे दे हैं, गरीब मनई यही। चला। 25,000 दे हैं? 25,000 दे हैं, चला छोड़ देवा जाए, यही कमाइए धमाइए तब दे हैं, कहाँ से दे हैं? देखा मुनीम। हाँ। अभी पूरा तोहरे ऊपर है। अरे ठीक है मालिक, का करबे आखिर? तोहरे कहे पे हम छोड़ देते ही का। ठीक है, देख ले, हम छोड़वा देते, लेकिन एक हमरे बात के याद रख्या। ठीक है माई बाप। ठीक है, चला ठीक है, छोड़ दे, जा, वहाँ बैठा है, पकड़ा, उनका ले जा। ए झरी बेटवा, जा बेटौना खोल लवा हमारी। चला मालिक, जाता है। हाँ ठीक है, जा, अब जल्दी जा, कमा के यार, बुढ़वा बाप के काहे बरे परेशान करे, कमाए धमाए के पैसा दे दे, काहे परेशान करे? जितना जल्दी अरे मालिक, हम किराया भाड़ा जुगाड़ करे है, अब बिहान टिकट के जाए का है। ठीक है, जा। अच्छा मालिक, चलते हैं। ठीक है, जा। जितना जल्दी चुका देबे हमारा पैसा। सेठ जी, चली तो कहाँ? राहत मिल जाए, हमारा कुछ कम कर देबे। का बेटवा? हाँ बाबू। हमार बेइज्जती करवावत हा खाली बस। कल है तू जा कमाए, कमाए के लावा के साहेब बनिए पैसा लाग मैं पटक गया। ठीक है बाबू। हाँ? हाँ। देखत हा का का करे के परत है, इनके सबके हाथ गोड़ पैर जोड़े के परत है। हाँ, हाँ। क्या ला बेटवा?